देखा, सब आइ गए बाटे ना, बीजेपी, भाजपा, सपा, तीनों जने बाटे, ठीक? हाँ। अब आपन आपन भाषा सब बोलत जा, पहले तू बोला। पहले हम बोली? हाँ। मो, में, में। ई का बोलत है? तू तो कहे आप अपन भाषा बोलत जा सब। यार, हम ई कहे कि आपन आपन सीट बतावा, मतलब ई है हमार। ई बीजेपी भाजपा वाले कहाँ रह गए? अब हियाँ हम अकेले बैठ कटहर छोली। बतावा, पीएम महापंचायत बैठवाए हन, केहू के पता नाहीं कहाँ रह गए। देख, कुछ देर और आशा रख लेते कि अउते होइहैं अब। तब उनका सब जोड़ गांठ होए, कहाँ से के कितना सीट पावत बा। का बीजेपी वाले, कहाँ रह गया रहे यार, भाई क्या बात है? गए रहे तोरे सढ़ुआइन से मिले। सही से बोला ना, तो एक कंटा मारब ना। बैठे शांति से। एक कंटा मार के। ये बताओ, कहाँ रहे, सही से बतावा। यार, हम गए रहे प्रचार करे चुनाव वाला। प्रचार? हाँ, प्रचार करे गए रहे। ये चुनाव खत्म होए के बाद ये कहाँ प्रचार तय करत है? यार, तू समझत बाटे नहीं, मान ला ओई चुनाव हम हार गए। अच्छा। तो अगले पंचवर्षीय में जौन लड़ाई लाग तो रही, जनसंघ बनाए रहा तबे तो जीते हम। बहुत तगड़ा दिमाग लगाया। हाँ। चला ठीक भी, बता, और सब कहाँ रह गए? यार, सब लड़के बच्चे हैं का, जन सब ठेक लेब हम। चला ठीक बा, उते होइहैं। हाँ, लड़के बच्चे समझे बाटे तो बताई। कहाँ से कितना सीट पावत है, पता बा ना? सब पता बा हमें। ठीक, बनाओ सबका, आवे दे। आवे दे। अब की लागत बा सीटिये पूरी पाई गई अब का? नहीं देखा, बहुत मनई का होत है। देखा, सब आइ गए बाटे ना, बीजेपी, भाजपा, सपा, तीनों जने बाटे, ठीक? हाँ। अब आपन आपन भाषा सब बोलत जा, पहले तू बोला। पहले हम बोली? हाँ। मो, में, में। ई का बोलत है? तू तो कहे आप अपन भाषा बोलत जा सब। यार, हम ई कहे कि आपन आपन सीट बतावा, मतलब ई है हमार। अच्छा, आप सीट बतावा। हाँ, कहाँ से कितना पावत है? अच्छा, हम उत्तर प्रदेश से 100 सीट पावत है। 100 सीट? ई 20 सीट तोहरे मौसी देन का? अरे, अरे यार, मतलब कि 70 सीट, 70 सीट। अच्छा, 70 सीट। हाँ, 80 सीट बतबे के। तो बस सोची कहाँ से 100 सीट पाई गए। का बीजेपी? हाँ, बोला। ये बताओ, पूरे भारत में कितना सीट पावत है? हम पूरे भारत में 500 सीट। 500? हाँ। भाजपा, तू कितना पावत है? 100। का पूरे भारत में 543 सीटें है, बाकी सीट विदेश से लाया का? नहीं यार। हमार पता नहीं, हम कहाँ बाटी। तू खड़ा ही नहीं भा रहा बे। ना, हम तार प्रचार करत रहे, ना खड़ा भा रहे। हो सकत तो के दिन न होय तो। अरे यार, गलत जोड़ दिन। सही से बताओ, तार कितना सीट है? तू का जोड़ लेकर बतावत है। हाँ, कितना है बोला? का कब्बा समझ चन्हियारी झांकत है? तोका सीटे नहीं मिलत बा? ये तो ये पाई गए बाटी, पाई गए। 49 से 50, 250 सीट। 250 है? हाँ। का कितना है वो? 43। 43 सीट भाजपा का है, 250 बीजेपी, 250 सपा का है, 250 हमारा हुआ है। 250? हाँ। यार, हमारे जो काम बराबर बा, काम बिगड़ गया, इधर हो गया है। यार, ए भाजपा है, तोरे हम गोड़े गिर दे तो मुँह मांगी रहेगा, हम पैसा देब, आपन सीट हम्मा जा देते हैं। ना, वो सीट वोट जिन दे हमका, बड़ो से ज्यादा हम देब। तो का वहाँ घर दुआर दे दे, बेच बाच दे, तोरे ऊपर हम नाम कर देब। आपन सढ़ुआइन तोरे नाम कइ देब हम। का राजू नइके, तू चुनाव जीते के चक्कर में सढ़ुआइन घर दुआर कुल बेच देबे? और का रे, मेहरारू आपन उनके नाम कइ देब हम। फिर हाँ, सीट दे दे बस, 10 ही सीट दे दे बस हम। ना हो, देहा जिन बलुक हमका एक दे, बाकी तू आपे बेचबे जिन कर, रखे रहे, जीत जाए बहुत बा। अरे तुहिन दे, तुहिन हम आपे सढ़ुआइन दे देब। बतावा त, बीजेपी सब में टक्कर बा, आइहन हमहिन से मांगे। रहा दे, क्यों ना जीते? अरे हियाँ बैठे बा पीएम महापंचायत, हियाँ मेहरारू पंचायत लगाए हैं। चला, अब समय होइ गया बा, अब सबके उठत जे चला जाए अपने घरे। हम तो जात ही यार, दे दिया तो का सढ़ुआइन दे देब हम। ना हो, देहा जिन।